बतावा, एक सबेरे से आए के इतना धान बान्ह के हम खलियाई गए भाई, हमरे बूढ़ा के पता नहीं बा। हैं, उन्हें हम का कहीं, कहे कि एक भेली गुड़ ले ले आया, एक लोटा पानी, आए के पानी पी लेब, लेकिन हाथे में एकदम झलका परियल बान्हत बान्हत, एक सबेरे से धान बान्हत बाई। एक त भगवान कुल मल्लन बिगाड़ देहलन, और एक त हमार जवन हो, बताई का बताई, हमरे घरे वाले हम्मे भूज नावत बान। पता नहीं कहाँ बाइन, कैसे बाइन, कब अइहें लेके पानी दाना, देखा का करे ली। चला, जैसन करिहें वैसे भुगतिहें। का बड़बड़ात था बुढ़ऊ? का हो? का बड़बड़ात था? उठा कदम बैठ गइला का, थक गइला का? चार ठेलनी बांध देला, तू थक गइला। बैठा। का बैठी? एक सबेरे से आके बांधत है। अरे बाप रे, हमरा तो ठुकरी तनले बा बुढ़ऊ, का करी? ई ना, ठुकरी तनले हो। अरे रुक जा तो, पहले बैठे दे तो, बर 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 करई लागत है तू। अरे बोला तो जना बैठी न जात। अरे का करी, ठुकनिया बतास धइले है। अच्छा, ये बतावा, आइलू ऐसा हाथ झुलावत के, का यहाँ गार्डन में घूमे आइल हऊ का? अरे हम तो कहीं कोनो तोर पतोहिया लेके गई होइया, हम तो। हाँ, पतोहिया लेके जब तू हमार ना ध्यान देते हो, पतोहिया हमार ध्यान देई? अरे हम तो उतना बड़ा दुआर बटोरे, गोबर उठाए, कोयर पानी करे, गोरू अलगाए के तब हम भागल। अरे तो हमहू के एक भेली गुड़, एक लोटा पानी ले ले आइल हो तू। अरे हो जा तू का? बड़की तो कहा हम जात है खेते, तो हम सोची लेके गई होई। हैं? एक ठे बिटिया बा नालायक की नहीं घूमत बा, ये दुआरे, वह दुआरे, और यहाँ जौन हो हम बान्हत बान्हत धान मरत बाई। अच्छा, ये बुढ़ऊ चिल्ला जिन, चिल्ला जिन, कपार जिन खा, चलत है, हिम्मत कई कमाऊ बनवाई ला, चिल्ला जिन, कपार जिन खा। नहीं, तो हम जब बान्हे के ना हो, अब हम बनवाए दे तोसे धान, और चली 1000-2000 के दवाई करी। तब का करी, ठुकनी के बतास धइले बाटा, जाना था बुढ़ौती हो गई। कम से कम पनिया तो लेके आइल हो तू। अरे हम का करी हो, सिमवा रंडी कहत रहल सबेरवा कि हम जात हई खेते बाऊ पानी लेके। सिमवा के जिन पूछा, सिमवा के भतार बम्बई कमात बा, हैं? ओके तो आवत बा मनीआर्डर, अपन गुचुर गुचुर लीलत बा। हमार तोहार बुढ़ाई में के ख्याल करे वाला हव का है आजकल? अरे एक ठे बिटिया रंडी नहीं सुनत हऊ, त पतोहन का खून के जनमल बाटई हो। बिटिया हव, हमार एकदम जीव जार देहले बा। हम कैसो ओके अब विदा कइ देई त अपने घरे दुआरे जात, हमेशा से लड़कन के फेरे हम न पड़ब। हैं? चला, अच्छा, चला, ये धान सान सटकाई जात हो, ये देखा, खलियाई जात है, और चल के ना, हमरा कतौ देखाई देता दवाई के, ठुकनिया गोड़वा एकदम तनले है, ना उठी। अरे बाप रे, ना तो हाँ, तो होम्योपैथिक दवाई देवाए रे, खा, तो तू कहलू, "ई नान नान गोली लेके आल है।" अरे, उ हम नहीं सूट तोहाँ बड़ा बड़ा गोली चाहत बा, त हम बड़ा बड़ा गोली कहाँ से लियाई? अरे। हैं? अंग्रेजी दवाई खाबू और नुकसान करी। नहीं, जब डॉक्टरवा सुइया लगावला ना, तब तई आराम रहला 2-4 दिन। हाँ, तो 2-4 दिन सुई का असर रहला, 2-4 दिन आराम। हैं? का अब ये आइल हो हमें टांग सुनावे। अरे, का करी बुढ़ऊ, पतोह जवन नालायक बा। अरे, मुँहो जारे बदे एक घोट चाय ले ले आइल हो। अरे, ताना जिन मारा। ए, सिमवा, अरे, यहाँ से सुनी, अरे, का हम बताई? अरे, हम ना जाने ना, पीकर लगाई ले ले, वही तो। अरे, गोड़ी फाटत इतना पिरात बा, बोला जिन बुढ़ऊ। भगवान करे ऐसा घर परिवार केहू के न दे। हम तो इतना उबियाई गेल हई, हे भगवान। ना बन्हाल का? अरे देखा। आ गइलू का? अरे का कहत? का करी? ए बच्ची। अरे का ए बुढ़ऊ? आवे में गोड़वा ना ना पिराल है? नाही, गोड़वा ना पिराल है। सबेरे से का सुतल रहली, चारपाई लगौले रहली, का के गोड़वा पिराई? ई ना आइल हो तू, त एक घोट चाय ले ले आइल हो तू बच्ची। हाँ? बिट्टी ना लिए लिन का? क्यों ना लिया? तू हमारे बुढ़ऊ, तू खटाई के तू समझी मुआई नहीं बू। अच्छा, ई बतावा, ई तोहरे भरोसे हम रहे, तब खुद बहर खाल है। हम बहर खाल है, तोहर बिटिया खुद बहर खाल, बहर बाज हउए। कैसे हम के हमारे बिटिया काबू राणो ना, तो हम मार जाऊ जानू। तोहर बिटिया, बिटिया, हम केहू के बिटिया ना है। अरे, वो आज के हम काल रंडी अपने घरे जाई, तुहरे तो बुढ़वा बुढ़िया तो जाई। कपारे पे चढ़ावा ना, ये जिंदगी भर घरे न जाई, यही खूटा खूब पूजी यही। अच्छा। और का? ये देखा बाबू, हम एक लोटा चाय और अरे बप्पा रे, हम का करी? काहे ना लेके हम्मा चाय देवे के बजाय सास पतोह लड़त बाऊ। अरे, ई ना लेके आ सकत, सास पतोह लड़त। अरे, हम लगड़े लगड़े ले जाई, तू जे खा ले, कतो डाँड़े पर गिर जाई, हाथ गोड़ टूट जाता है, तोरे लाज ना लगत कहइ में रे? अरे, हम आज तोरे मुँहे में कीड़ा परो। ये सुनत है, देख ला उनकर बुढ़ाई में का, काला इतना चलत है, जवानी में का, कवन गति कैले होइए। अरे, तोसे ठीक है रहे जवानी में, ए माई हो, तोसे ठीक है रहे। तू बुढ़ाई में तू इतनी छाड़ बांध हो, तो तू जवानी में हमके लगल अपन का हम बताई, तू का का कह के आई हो। अरे, शर्मो नाहीं लगत है। देखत है बुढ़ऊ, अच्छा। अरे, हम का कही, हम तो तोहरो सुनत बाई, यहू सुनत बाई, और बिटिया घरे बा, वहू सुनत बाई। धान का एक सवेरे से कवन है, हम तो अब चलत है घरे दुआरे भैया। सुत्ता जा, हम जात है। चला तो लटक के बुढ़ऊ दन्ना से है ही उठाई के हवरिया धर हम जात है बान्हब, तू सब अपने चोन्हरा जा, वही बान्हत जा। ए बुढ़ऊ, चाहे उठाऊ जा हो। उठा, अरे, उठा। अरे बापाई हो। हमारे जीव का रोग भइल बा। का करी? हम का करी? तब चट्टे गारी सुनी ना। चला घरे, का करबो यहाँ? हटवा, दू ठे उठाई के धरवाई देता, नहीं तो कड़कड़ कड़कड़ करी। जा, हम बूढ़ा बांधा से, तू जा खा के आवा। बूढ़ा के मुंगरी गढ़ दे तू काहे? हाँ, देखा ठुकरी। अकेले ना बांध पावत है उ? हाँ, ई तोहर मेहर है तो हमहू केहू के मेहर है, ई तोहर दुलुरुई है तो हमहू केहू के दुलुरुई है, तोहरे बेटउआ। देखला, ऐसा हमार कपारे खाई। अरे बाप रे। बुढ़ाई में इतना प्यार करत, हमने जवानी में ना प्यार करब? नहीं। हाँ। हमार ते नहीं, हमार रात दिन में हमार काम नहीं है। बेटवा के कमाए के भेज देला, बुढ़ाई में बूढ़ा के सोहरावत है, तेल लगा लगा के। कमाई तो के कमाई? तो तू कमा भाई, साढ़े सया। साढ़े सही। और का, तू चला हो, बुढ़ाई में। फिर अब ये बात, चल बांध, चल। चल, बांध, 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 चल। बांध, ओके। हाँ, हम भेजत है, हम भेजत है, चल। चल। देखा, इनके शर्म नहीं लगता। ये बुढ़वा, बुढ़ाई में इतना बुढ़िया के सोहरावत है तेल लगा के। मतलब, हम पागल इनके समझ में आवत है ला। बुढ़ाई में इनके जवानी चढ़ल है दोनों जने का। अब वही जहाँ जाते खेते में जइहें, साथे साथे जइहें। ये भाई बुढ़ाई में कोठरी चाहलन है लोग के सुत्ता बदे। हम बेवकूफ समझ लेन। बेटवा के भेजलन कि कमा, आ ये बूढ़ा अब लवंडिया बाजी करवावत ही ले, रुकल रहा। जो लमका लमका चावल खाला ना, बिना छीलला पड़ी। कहा हो? ई बतावा, कहाँ रहलू कोने भतारे किए? घरवा तो रहे हैं। अपने बपवा के लिए कि एक घुट चाय ना दे सकलू है? ई ना, तू हाँ? कथा भी खाऊ। तो का हम बनाइबो करी, खियाइबो करी, मजबो करी, कचरबो करी, गोरुओ चौआ देखी, और सब जने ना ज्यादा लैट्रिन में गाड़ियो धोआ दे सबके, इहो कर दे। धोआऊ देबू तो का भला, अपना सास ससुर के धोएबू? कैसे बहिनी? हमार धोए। तो हम अपने माई बाबू के धो दे, जब अपने बूढ़ा बूढ़ा के धो के आए थे, हम धोई। जा, हाँ, जा। हम उनका धोइबा कर बहिनी, हमें वो घर बीता का कि वो घर बीता तकरा के। खूटा पूज रहू, जा। ना जा। काहे ना जाइबू? वैसे के ना जा। हाँ, तू छहर बाज। कमाई ना खाती का। भतार तार भेजत हम मनी आर्डर, हाँ, भेजत हम। नहीं तो हाथ भतार भेजत हम। कुकुरिया नहीं ते, यहाँ आ जा। कुकुरिया कैसन खा? कैसे बे? कैसन हाथ छोड़ गिरे? हाथ छोड़ा। कुकुरिया अटिया बांध रे, अटिया बांध रे, मारब भतारे घरे जाके गिरबी, ई ई ना सोच हम रे। ऐसा खाब, ऐसा रहब। पीछे रहबी रे। हम मारे मार। बोलबी? बोलबी? ऐसा इतना तोप दे, कहूँ का? हाँ? बोलबी? अरे, हे रंडी, अरे, काहे, अरे, अरे, बाबा, ई सब कोई नहीं है, अरे, बाबा, अरे, बाबा, ठीक करे, अरे, रंडी, उठा, अरे, अरे, बाबा, अरे, अरे, बुढ़ा, अरे, बुढ़ा, अरे, अरे, हम, अरे, हम गिर गए, अरे, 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 हे रामा, बैठा, बैठा रे। चला। ए, बुढ़ाऊ। हाँ, चला। बुढ़ाऊ। अरे, बैठा, उठा। अरे, अरे, मम, जादी ऊपर पर में तू मारी अरे, के भाग अरे, उठाओ रे। अरे, रंडी से बाहर खाई बैठ जा। तो हाथ खिया। अरे, बाप रे। अरे, तोर नहीं भी कारण रे। ए, तोर जमा मटो। अरे, हट, हम आवत हन, जा। अरे, उठावत है, कहा था कि अरे, उठाओ रे, रड़वा उठाओ रे। करे पतुआ, करे कहीं मल्ली। अरे, हे, हे, बिटिया है कहीं रे? हाँ? बिटिया है रे? ए, उठा हो, उठा, उठा। अरे, अरे, बतावा जो ना। करे? अरे, गोड़वा हैं? तोड़ तो का चाहती रे? हम उठावत है, बाबू। हैं? बाबू, बाबू कइले हो, मार के घर मुँह तोड़ दे बाबू। आई कुल के मार मार सुताई देले सारे। कैसे का भयल है? अरे, वो दोनों अरे, तो चाय लेके आई लाली ना? चाय लेके आला, तार पता ना कर जावत है कचर कचर। ई ना, जौन हम वहाँ से सुने हैं अरे, कि वो सीमा बैठ के बतियावत रहली है। अरे, ये बुढ़ऊ, सिमवा के बार मार के ही पुअरवा से तोप दे, सुबह देखे दौड़ के आए, हम ऊ कुई में गिराए के लगी मारे। ये के विदा करे यहाँ से, आँख के सामने खटाई जल्दी हट, भाग, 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 जाबा कर अपने घर दुआरे, जा, जा, भाग, जाबा कर। अरे, एक रत्ती जिन दे। अरे, का एकरे घरे वालन से सहेज दे, एके मार के हाथ गोड़ तोड़ दे, लेकिन आवाज जिन दे। का करी, देखा था, चला, कुछ तोरी ना ऐसो। आवा, आवा, चुमा रहा, अरे बाप रे, बाप रे, अरे। एक्शन। अरे मोर माई रे माई, अरे उ साड़ी धरे बप्पा, अरे बाप रे बाप, इतना मारले सा, नमतवा कुल तोड़ देले रे बप्पा, कुल कजुआ तो अपने आदमी के अकेला आई। ई बुढ़िया साड़ी पल्ले हो, बरखाल पल्ले हो, हरजाई पल्ले हो। ई बुढ़वा, ई बुढ़वा बेटवा कमाए के भेजले हो, बिटिया रोजी रोजी। अरे अम्मा। अरे हमार तो देखलू तो।